आइ गयो जीजा? अरे लागत तो हमहू बा कि आइ गयन है। देखात नाई बा का भइया तुहैं मने? इहो कौनो सवाल हुए? देखे के बाद कहत हो आइ गयो जीजा। अरे तोहसे तो सीधा बोलही लायक नाई बा, तुरंते तू फायर होइ जात हो। हलियो चाल नाई पूछे लायक बा तोहसे। अरे तो किया कहत बा कि हमसे बोलो तू, आए? वोका कुल छोड़ो, ई बताओ तना इमरजेंसी में का करे तू बुलाए हो? कवन इतना आफत फाट पड़ा रहा कि नाई तुरंते आओ दीदी के लइके, तुरंते आओ दीदी के लइके? धान बैठवावे जात रहन, मजूर लगाए रहन, छोड़ छाड़ के आवे के पड़ा है। कवन आफत आइ रहा, बताओ पहिले तू वोका। और ई शेरवानी वरवानी पहिने हो भइया, बियाह हुआ हबा का तोहार? बराते उराते तो नाहीं चले के बा? अरे जीजा, तुहू जवन बात करत हो, पहिले बियाहवा तय होई तब बरतिया चलबो कि पहिले बरतिया चलबो? है लड़किनिया देखे चले के बा, यही नाते तो बुलाई गा है। बप्पा कहिन कि बुलाई लो जीजो के अपने। और दीदी के बताए तो रहन, तुहब नाई बताइन है का? मने पूछत रह गएन, लेकिन एक्को टोक बताइस नाई का करे चले के बा, बस कहिस इमरजेंसी है, चलो चलो। अरे का करो, गलती तोहरे सबके ना है, एक्के खेते के मुरई सब जने हो तोहरे सब। अरे दमाद जी, काहे ठाड़ हो भइया? बैठो, तिका पानी वानी पियो, तब से खड़े हो देखित बा। बैठो, बैठो, बैठो। हे, ले आ जा पानी, ले आ जा। मने लड़किए देखे जाए के रहा तो गए होतो, सब देख आए होतो, हम वहाँ का देख पाइब? अरे नाई भइया, तिका रहबो तो तोहरे सबका एक्सपीरियंस जैसा होइ चुका बा, कुछ साल होइ गए बियाह हुआ है भाई, तो कुछ इतना एक्सपीरियंस तो होबे करी कुछ ना कुछ, तो रहबो तो तिका ठीक रही, यही नाते बुलायन है और कौनो बात नाई रहा भइया। अरे कवन एक्सपीरियंस बा हम्मे, जब हमार अपना गलत निकरि गए, अपना देखा गलत निकरि गए, तो हम का दूसरे का देख पाइब? अरे साहेब कल्लू बाबू, बहुत ओवर तू बोलत हो, हम कुछ बोलित नाई है, एकर मतलब ई नाई कि चपर चपर बोले जात हो। शांति से खड़ियाए तो मोटरसाइकिल और बैठ जाओ चुपचाप, और चलो एक्का शब्द जब बोल दिहो तब वही बवाल काट देब हम। अरे यस भइया, लड़ो झगड़ो ना, शुभ कामे में चलत हो भइया, मूड खराब कइके ना चलो। बैठो, पानी वानी पियो, चला जाए ओकरे बाद। गाड़ी वाड़ी तैयार बा, हुआँ चरपहिया बुलाए है दुई दुई ठौरा। हाँ जीजा, अब रिसियाओ ना, चलो आओ चली, हंसी खुशी से चलो चला जाए, देख आई, हमरो उद्धार होइ जाए। चलो सार नहीं का, तुम्हें खरती तो हम ऐसन लड़किनी देखब कि जीवन भर हम तो नाई भुलाबो। चलो, कुछ कहत हो का जीजा? नाई नाई भइया, कुछ कहित नाई है, कहित बा कपड़वा एकदम बहुत टाइट पहिने हो, एकदम फिट, मजेदार, एकदम लल्लन टाप कपड़ा पहिने हो, देख के तो तुम्हें वैसे ही लड़किनिया कूद परी जोता है। अरे जीजा, मजा न लियो, चलो, इतना नीक नाई कपड़ा पहिने है। हाँ। मने यह चीजें जो पहिले बताए दिहे होतो कि लड़किनी देखे चले के बात है, तो हम मजूर उजूर लगाए हन, कहीं के अपन समझाए दिहे होत कहाँ का बैठावे बा, कौन खेत बैठावे बा, कौन नाई बैठावे बा। अब कहिन बहुत इमरजेंसी, हम तो कहिन लागत है दादा केहू निपटि गए का। अब ऐसा तो रहिया भर पूछत आएन, लेकिन मुँह नाई खोलिस आपन कि का करे चले के बात है। अरे दमाद जी, काहे एक्के बतिया घोर घोर करत हो? जौन होई गयो ओका छोड़ दो, चलो आओ चली, चलो।